सलोनी का पापा। हाँ, ठीक ही सलोनी। कहा खाली सलोनी का हाल चाल पूछत है, हमार काहे नहीं पूछत बाटे हो? हाँ? एक तो 15-15 रोज फोन लगावत बाटे हो। केतना बिजी इंसान ही हम। आई गए हैं ना, तो तोहार इज्जत उढ़ारी के रख देब वहीं। हाँ, 56 मनई के आगे तोहार इज्जत उतारब। हाँ, नहीं तब। हाँ, तब नहीं तो का। महतारी के लगे फोन लगावत है। हाँ, महतारी के लगे फोन लगाइबे करबो, बिटिया क हाल चाल लेबे करबो। देखो गिरधारी, कान खोल के हमारी बात सुनि लियो। हम ठीक हन कि नाई हन, एकर नाई फिकर बाटे तुहैं। अगर हम वहाँ आई गए ना, तो तोहरे माई का आ तोहरे बिटिया का छोड़ दियो। तुहैं अच्छा खूब हम हुरब, जानी जायो। और नहीं त का, धमकिया समझा, धमकिया। हमरे घर का एक्का मरद नीक बाटे कि तू नीक रहबो? हाँ, शक करी था, नाही हम शक काहे करबै, यकीन बाटे पूरा। कबो नीक काम किया कि आज करबो? ए भौजी, भौजी, हमरे भाईवा की ऐसा अंट संट तू बोलत हिउ, गाँव गली टोला मोहल्ला सुनिहैं, त काव कहिहैं, काव कहिहैं? पतोहिया ना सास ससुर का इज्जत करत बाटी, आ ना अपने मर्दे क करत बाटी। ए भौजी, जब भतारे क हित नहीं, केकर हित हुई? आई रे मोरे मैया, कहत त देखब किया है दादा। ये अपने सास ससुर का ढेर इज्जत करती हैं बहिनी, अपने मरद का ढेर इज्जत करती हैं। भतार इतना प्यारा होता त यही के नैहरे बैठी रहती, ससुरारी का छोड़ देती पिंड। हाँ, अरे ई नहीं कहती कि तमाशा करे के रहते तुम्हें तोहरी अम्मा के। अरे दादा रे दादा, ई कुल का कुल मिलन का आज भय का बाटे, तनी विधवान काहे हैं ई कुल मिले दादा ई? मने कौनो अपने मर्दे के लगे फोन लगा के वन्हा गरियावती बाटी, आ कौनो हमरे ऊपर गुस्सा उतारती ही। लागती है एन्हन का पारा हाई फाई आज भा बाटा हाई फाई। हाँ? ए भौजी, हमारी अम्मा तुहैं माने, हमारी बाप तुहैं माने, हमारी भाई तुहैं माने, तब पता नहीं तोहरे लोगन के कौनो चीज की कमी होती बाटे। अगर इतना कुल हमें मिले प्यार और दुलार ना, त हम फूले ना समाई, लेकिन तोहरे दादा हमेशा सावधानी रहती, हमेशा। माने हमारी मतलब बाटे सुधि बुधि खोए रहती है हर वक्त। ए भौजी, भौजी और का चाही दादा तुहैं? वाह, वाह हमारी बहिनी, ए बसंत, तू आज चूल्ही की नाई बैठी है, आज हमन के ना कपारी खाए बैठी है। का बसंत बहिनी, एक बात बताई दिया, तोहारी माई ऐसा दिन दहाड़े तोहरे नंदियन के ऊट पटांग बोलती है, तू काहे नहीं कुछ बोलती हो? काहे ना बोलती हो बतावा? हमसे पहिले तू सगी सदरी हो, भौजी हो सगी सदरी, काहे ना बोलती हो? अउ आई का तू हमें खड़ी खोटी सुनावती बाटी हो। ए भौजी, भुलायो ना, अगर तोहारी माई और ललका दखिनहा के माई आई तो हमें बोले, तो तोहरे लोग ना और अपने माई के चढ़ाइबू, हमें हम मिलाइबू, कबो बोलबू नहीं कि ना बोला हमार नंद हुए, तो हम काहे बोली हमारी माता जो हमरे नंद का बोलती बाटे, बोलाई थी। ए भौजी, ए भौजी, कम से कम अम्मा हमारी ना हमरे उहे रिश्ता बाटी। पहिले पता नहीं कौन जमाल घोटा तोरे लोग पियाई दिया रही, तोरे पचन कवरी रही, लेकिन अब अम्मा हमरे ना हमरे वरी होई गई हैं। उन्हीं का आँख खुल गया है, आँख। आँख वाँख नहीं खुला बाटे बहिनी, बस तनी के भर वनी का दिमाग मा ना गोबर घोर उठा बाटे, गोबर, और कौनो बात नहीं है। ए भौजाई, पता नहीं कौने बात पे तू मुँह फुलाए बैठी हो, लेकिन भौजी जब हमार अम्मा कहती हमरे नंदियन के भेज दिया हमरे ससुररिया, तो काहे ना भेजती हो? भेज नहीं देती हो, तू खुशी खुशी रहा, हम खुशी खुशी रही। हाँ, हाँ, वह तोहार बहिन हुआ है। अरे कच कच, कच कच, कच कच, कच कच, दिना भर तोहारी माइयो बहिनिया करे रहती बाटी, कपार खाई लेती हैं राम के। बहुत बोलती हैं। दू ठो नंद आई हैं, वन्हन के पीछे तोहारी माई तोहारी बहिन परी हैं। हाँ, हाँ, तोहरा बहिन के नंद हुआ है। राम जा कहती बाटा सलवनी का पापा, तोहारी माई ना आजकल या तनी कठोर होई गई है, तनी कठोर होई गई है कि का बताई। मेहमान सेहमान का इज्जत नहीं करती, भला सोचो हमारी इज्जत का करी हैं। हाँ सलवनी का पापा, हाँ। ए सलवनी का पापा, एक बात बताई। हाँ, सलवनिया का लागी फीस। हाँ, हाँ, हाँ। हाँ, पेपर वेपर चलत बाटा, लेकिन फीस लागी, आ ट्यूशन फीस लागी। और हम्मे एक ठो चीज पसंद आ बाटा। कुल मिलाई का पैसा लागी 20,000 रुपया। भेज दिहा, बिहान के बिहान हमरे अकाउंट में आवे के चाही। का कह्या? चाहे जहाँ से लाई कह दियो। हाँ, हाँ, जवनी कहत झक मराई का लाई, चाहे जवनी कई का लाई कह दियो। अब फैमिली है, परिवार है, तो पैसा दिया के परी। 4 महीना से ऊपर होइ गया, एक ठो फूटी कौड़ी नाई दिया हो। अगर वतना पैसवा नाई आवा अकाउंटवा में, तो जानत हो तोहारी हलतिया बद से बदतर न किहन, तो हमहू ललकना नहीं। वाह भौजी वाह, बड़ी पैसा का सगी है यू नाई। मने पैसा के आगे ना हमार भैया बिलगाते बाटे, और ना ओकर सेहत बिलगाते है। ई नाई पूछी तोहार हाल चाल ठीक बाटे, तबीयत पानी ठीक है, बीमार सीमार त नाई है। बस पहिले पैसवे तू मांग लिहू। हमारी भैया तोरे लिए सगा नाई है, सगा पैसवा है तोरे लिए। भौजी पैसा मरत ही बाटी उ, पैसा पिए। एक बात बताई देता बसंता नंदव, तू अपने भतारे के लगे फोन लगावती बाटियो, त तू नहीं पैसा मांगती बाटियो? हाँ? हम लड़िकन के। खरीदा, कपड़ा खरीदा लड़िकन के, ना खरीदा तो हमें पैसा दिया। ए हमरिया टकलुआ के पापा, हमें पैसा चाही। जब फोन लगइबू तो पैसा चाही। तोहरे भतार तोहे पैसा देते हैं, हमार भतार ना दिए, हैं? भाईवा जब पैसा अपने मेहरारू का दिए, तुहे तोहरे माई के बड़ा खलती बाटे, बड़ा भारी परती है। और तू का कही, पुष्पा बहिनी के भेज दी, चमेली बहिनी का? नाई भेजबी। जैसे तोहरे लोग हमरे छाती बैठ का मुँह में दाली दरत हो, वैसे तोहारी नंद तोहरे छाती बैठ का दरी है। नहीं तो ए जीजी, ना भेजा, बिल्कुल नहीं ना भेजा। ए भौजी, तू चाहे भेजा वनिका लोगन का, चाहे ना भेजा, लेकिन भौजी हम अपने भतारे से पैसा मांगी तो बाटा, हमरे पच पच लड़किया बाटे। आ तोहरे देखा, तोहरे तो एक बिटिया है, अपने हम गमलुआ के पापा 10,000 नहीं मांगते हैं, आ तू भौजी 20,000 डायरेक्ट मांगती हो। ऐसन कौन चीज तुम्हें पसंद ही आएगा बाटे? अरे पसंद का मारा गोली, अपन ओढ़ना देख का गोड़ फैलाइबू कि ऐसा फैलाई देबू गोड़ी बाहर ही नहीं करे चदरी के। यन्ना बहुत खलत बाटे, बहुत ज्यादा खलत है, हमरे अपने भतारे से पैसा मांगती बाटे। हमरे लिए अब पैसा, हमरे लिए अब काहे कि हमन का जरूरत पड़त बाटे। हाँ, बियाह किया है सात फेरा लिया हमन के साथे। हमरे अर्धांगिनी हुई, हमन का पत्नी हुई, तो हमन का हक है, जैसे तोहारी हक तोरे भतारी पे है, वैसे हमरन का हक तोहरे भाई पे है, जानी? हाँ? का घूरत बाटियो? हाँ? अभी ना एक शब्द बचा, का बोली का? ए भौजी, पता नहीं कौने बाती पर मुँह बिदुए हयू, आ कुल गुस्सा हमरा ही ऊपर उतारती है। अरे भाई से गुस्सा न तो भाईवा के मारल जाई का, माई से गुस्सा न तो माई का झोंटा उखाड़ल जाई का। हमरा पीछे काहे पड़ी हो ददई? काहे कि तभी ना तोहारी मुँह बंद नहीं बाटे। बड़ा तुहे बुरा लागत है अगर भाईवा अपने मेहररुआ का पैसा दी। तोहारी भतारा तुहे पैसा दिया, तोहार भाईवा तुहे पैसा दिया, तब तू खुशी रहबू। भौजी, भौजी, चुड़ियावा केकर बा भौजी, केकरा खातिर लाई हो? बड़ा सुंदर है भौजी। तभी ना तोहारी हम बतिया सुने बाटे नी। बहुत तोहार दौड़ती अपने माई के ओर से, अपने भाई के ओर से। ना रहन तू ही के दिया चुड़ियावा, काहे कि हमरा फिट नहीं आवती। लेकिन अभी नहीं दिया भाई। दे दे पुष्पा बहिनी, चमेली बहिनी के, लेकिन तुम्हार चंपा कली का, अब बसंती का नहीं दिया भाई। अरे दादा, मने दिया खाओ बापा ई। तनिक भर बोली का दिया नम भौजी का, यानी के नजरिया में हम बुरी होई गया ने। ए भौजी, तनिक तू ही सोचाओ, यानी के पता नहीं खाली पैसा, पैसा, पैसा करती हैं। भौजी, अब तू तोहारी मरद है, यहीं आए का बैठा है, तोहरे मुँह से हम पैसा के नाव नाई सुने। काहे कि हमारी मरद लायक की नहीं, नालायक की बाटे। जानत ही हो कौन कौन करवा किया बाटे। अब पैसा हम मांगी वानी से नाही, मजूरी करी अब, लेकिन ऐसन मनई से पैसा नहीं मांगा। और हाँ, तुहे तो हम समझत रहन सीधी साधी, लेकिन तू इतनी मक्कारी निकरबू, हमें मालूम ही नहीं रहा दादा। आ जाओ दखिनाही, कब सीधी साधी रही हमारी नंदिया, कब सीधी साधी रही। कहिया जा फिर थपने से खाई लिया, हमन का खाई दिया। एक रोज जा काम करी त चार रोज नाम करी। और ये नया आवत का है माई के। ए बाजी, तोहरे लोगन खातिर जनवा अगर हम दई देबै आपनी ना, तब कहबू, "ए, नीक का नाई दिहिस।" अगर तोहरे लोगन का है, अगवा आपन गटैया काट के रख देबै, तब कहबू, "नीक का नाई काट के रखिस।" बहिनी भैया बाबू लोगन से पूछ लियो, केतना हम काम दिन भर करीता, केतना काम करीती है, काम कई कई के हमरे हाथ में छाला पड़ी जाते बाटे, लेकिन तोहरे पचन कबो हमें जोड़ती हूँ नाई, ये हमारे भौजी। कहाँ लइका जात बाटे रे अम्मा, ही चिकाए, कहाँ लइका जात बाटे अते? चला दाई जुर्क पूत, चला तारे नानी का हम सच्चाई देखाई, चला, चला। मने आइरू गैरू नत्थू खैरू खती हम्मा गरियाइस बाटा, हम्मा बोलिस अच्छा खूब बोलिस, हमरे सखी के आगे हमरे इज्जत का धजिया उड़ाई दिस, बेइज्जती हमारी कई दिस, एकदम बेइज्जत कई के बहाई दिस, तू मोटकी मेहररुआ तुअरी। चल, चल बताई, चल। देखा, हमसे बाज के आई मोटकी, अब हमरे बिटिया से बाजती बाटी। ए बेटवा, जैसे तुहे पैदा किहन, जितना ससतिया तुहे पाले पोसम झेले हयन, जितना तोहारी लाड दुलार किया हयन, वतना अपने बिटियवा किया हयन। ई मोटकी हमरे बिटियवन का नीचा समझती, हमरे बिटियवन का ना मनते जानती, एकर सगी नंद हुए। लेकिन वही पुष्पा चमेलिया खती हमसे बाजिस, हमसे लड़िस, ऐसन लागत बाटा जैसे अनहरे नाई ओकर सगी सोदरी हुआ, वनहरे दूनो सगी सोदरी, वनहरे दूनो जनी आई है गढ़ाई का। अरे अम्मा, उन्हरे मेहमान से हमाने हुए, मेहमाने का इज्जत करे के चाही अम्मा, मेहमान भगवान स्वरूप हुअत बाटे। हाँ, तुहूँ है भगवान का नाराज करत हो, मेहमान का नाराज कई कई। अहुई ऐसन मेहमान, ए बेटवा, ऐसन मेहमान नहीं, ऐसन शैतान होते हैं। बच्चा ह, अनेरा अच्छा छीन हुआ, आई का खाली खाली लारका लगाई दी हमरे पतोहिया निका, और तयौर यहीं आके नाक कटाई है, बेइज्जत कई के रख दी हमरे परिवार भरिया निका। छोटी मोटी गलती सबसे होत बाटे अम्मा, काहे त बतिया खींच खींच और बड़ा करती है। हाय देखा बहिनी, देख लियो अपने आँख से बहिनी लोग, भैया लोग देख लियो। ये दहिजरा पूत मेहरी गुलामी, ये काहे अपने मेहरारू का गलती जोड़ी, भले अगर मेहरारू हमार छोटा उखर उखर मारे। नहीं त तलवा चाटा दहिजर के पूत, तलवा चाटा मेहरारू का जाए काहे। मनिया दादा रे दादा, देश जमाना, सब अपने माई की तरफदारी करती, दहिजरा के पुतवा अपने मेहरारू की तरफदारी करती है दादा ई। ए अम्मा, हम सच्चाई का तरफदारी करित बाटे, ना तुअरी और ना मटकी का। जे सच है, ते सच है। अम्मा रे, तनिक तहूँ सोच, वनहरे बेचारिन का का दोषी है? हाँ, मानित है चमेलिया तनिक भर खरती बहक गए रही अम्मा, लेकिन तहीं सोच ते केतना केतना कांड किया है, तब हमारी मेहररुआ माफ किया है। केतना केतना कांड हम किया है, तब हमारी मेहररुआ हमें माफ किया है। तो हमरे मेहररुआ घतनी कौनो मेहरारू होई नाई पाई। हमरे मेहररुआ का दिला बहुत बड़ा बाटा, हमारी मेहररुआ दिल का बड़ी नीक है, नीक। अरे दादा ई, अरे दादा, या बहिनी लोग, भैया लोग मटकी करा खवाई दिस, करा खवाई दिस, हमरे बेटवा के ताबीज पियाई दिस दादा। अरे बपैया भगवान, पिछले जनमवा में कवनी हम बुरा काम किहे रहन, कवन पपवा किहे रहन कि यह जनमवा में हमें ई कुल दिना देखा के परत या दादा। अरे हमार दादा ई, बहिनी लोग, भैया लोग, देखा अपने आँखी देखा, मटकी करा खवाई दिस या का, खवाई दिस दादा। शांत हो जाए अम्मा, नाई करा खवाई है, कुछ नाई करा खवाई है। हमार दिमगवा ठौरी के बाटइ, बस हम जवन कहित है ना, सच्चाई के साथ दीत बाटइ अम्मा। नहीं बहिनी, नहीं बहिनी लोग, भैया लोग, करा खवाई दीस, करा खवाई दीस मटकी, मटकी धम धुसड़ी भैंसिया दवा, टंकिया, अरे ई टंकिया खवा खवाई दीस। ए बहिनी, खवा खवाई दीस मटकी, अम्मा, खवा खवाई दीस। ए अम्मा, तू नौटंकी एतना डरामा करती हो, कैसे तोहर पतोहिया तुम्हें झियलती हैं? चला, हमरे तो दिना भर काम करी थी, तनिक भर खरती घरा रही थी, लेकिन जे घरा रहती बाटा, दिन भर तोहरी ऐसे नौटंकी तमाशा देखत होई दिना भर। देखत हो बहिनी, देखत हो आप सब, नौटंकी करित बाटे हम? नहीं, नहीं बहिनी, हम नौटंकी करित। अरे हमार दादा ई रे दादा, ई हमारी बेटवा नहीं होती रहा, दुश्मन होती रहा दादा ई। ए झिनकुआ के पापा, झिनकुआ के पापा, का होइगा दादा? आय काहे तोहार अम्मा रोवती ही? ए मटकी, बुरा लग गा बतिया के, अम्मा के बुरा लग गा। का करे के ऐसन बात बोला कि बतिया के बुरा लागे तोरे अम्मा के? आजकल बहुत बात के ना बुरा लागत बाटे। मटकऊ नहीं त हमरे बतिया का बुरा नहीं, तोहरे बतिया का बुरा लागी बाटइ। वह आए रही हमसे वरहन दियावा, जब हम कहे हैं यानी कि ऐसन मटकी नहीं कह सकती है, तो हम कह सकती हैं, कहती हैं, "खवाई दीस, खवाई दीस मटकी, कराई का कुछ।" सुनत हो अपने अम्मा का तमाशा? सुनत हो? कहती है कि करा खवाई दीस हमरे बेटउआ के। बड़की भौजी का तोहरे, हाँ, हमार बड़की जीजी, बेचारा सबका समेट के रखत है, सबसे प्यार से बोलत है, बतुआत है, लेकिन वो नहीं पीली जाम जे तोहरी माई धई दी, तो हम कौने खेत के मुरई होई। तोरे लोग बचात हो, हमरे तीनों जनी जाई बाबी लाई कहूँ, अब टंगरी फैलाए फैलाए तोहरे रहब। हाँ, तो तोरे लोगन के सपना पूरा करब, हमरे जल्दिए पूरा करब। रहे हो अपनी लइका जैसा का सदरा होई। का बौखियाने निकाओ? हाँ, नाई हम बौरानी नाई बाट्यानी, सही त बोली थी है, तोहारी चक्कर चलत है बहरवा चक्कर। याद रख्या सलवनी का पापा, कहिया वैसन मियल का चकराबा, वैसन मियल का चकराबा कि दुनिया में तोरे लिए गानी, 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 गानी नाची, गानी, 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 गानी। जवन उड़त बाटा तू तहारी माई तोरे घरी भरी ना, हाँ? आसमान छुए चाहती हो ना, कहिया गिरबा घाप पे से ही जमीनिया पिए। हाँ, निकरी जाई कुलिया करी।